हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन कमेंट में जरूर बतइहैं। आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। तो भैया रे, आप सबका हमार वीडियो अगर अच्छा लागे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। तो भैया रे, बहुत ज़्यादा मसा काटत बाटे। आई हम सब जंगल में वीडियो शूट करे। आप सबका देखावे चलते ही हम कि हम सब वीडियो कैसे, कहाँ शूट करी, कौन स्थान पे शूट करी। पर हियाँ हम आज पहिल दिन आई ही और सब तो हियाँ डेली आवत हैं। तो गुन्नू के पापा के वीडियो शूट होत बा कोनो डाकू उकू वाला। उमन हमार सीन रहा तो ई बिना आज जंगले लिया आया बाटे हमका। ये घरे से कुछ ज़्यादा दूर पे पड़त है, तो वहीं आए ही हम सब वीडियो शूट करे। बा पीछे बाइक खड़ी बा और वीडियो शूट कहाँ होत बा? वाह, कैमरामैन इधर बाटेन और उधर खाई ऊपर वो सब बाटेन, सीन करत बाटेन। तो आप सब ऐसे ब्लॉग में बना रहे हैं, आप सबको हम चलते दिखावे। हियाँ हम आज पहिल दिन आए ही और ये सब तो बहुत दाएँ आए रहे हियाँ वीडियो शूट करे। हियाँ भेड़िया उड़िया वाला उहे वीडियो सब शूट भा रहा, चोर डाकू वाला वीडियो यहीं शूट होत है। तो आज ऐसे डाकू वाला वीडियो बनात रहेन, तो हमन हमार सीन रहिस है, तो वही बिना हम लोग लिया के आए हैं। तो ये जंगले में हम सब आए ही वीडियो शूट करे। आप सब देखा तो ये हरा भरा एकदम जंगल बा। यहाँ सब लोकेशन हेरत बाटेन उधर, और उधर भीटा उटा बा, तालाब उलाब, और उधर सब हुआं का बाटे। तो हम अपन ये खड़ी रहे, हमके ब्लॉग बना ली थोड़ा, आप सबका दिखाई दी। पीछे ऐसे लागत बा जैसे भीटा रहा हियाँ, मगर भीटा ना बा, हियाँ तालाब बना रहा। तो सीन कटी रही है। कहाँ वाली? भेड़िया। हाँ। मगर जनात ना रहा ना, कितना मस्त लागत है। तो ये हैं कैमरामैन अमरजीत भैया, कैमरा चला, कुछ बोला। का बोली? गर्लफ्रेंड का रिचार्ज खत्म बा। आप सबको दिखाते हैं हम इधर, और सब वीडियो शूट करे जात बाटेन। ये भेड़िया वाला वीडियो शूट भरा, पीछे सब बहुत दूर चला गया बाटेन, हम हुआं ना जा सकत ही, तो हम यहीं से आप सबका दिखाते ही। अदर वो उधर का बा? जंगल है का? उधर जंगल है बा? जैसे लागत बा खेत होत रहा ना। कहती यहाँ के लिए ढेर पेड़ है। इधर चारों कइती अइसन बा, बीच में खाली बाटे, जहाँ कि हमार सबके वीडियो शूट होत है। कितना मस्त लागत बा। तो भैया रे, आप सब देखत हैं, इधर वीडियो शूट होत बा, इनके सबके क्लिप कटत बा। तो अबे मेन क्लिप ना कटत बाटे, सिर्फ अबे क्लिप समझाई जात बा कि हाँ, कैसन का होए। तो अब हमार सबके वीडियो शूट हो चुका बा, अब हम सब जाते ही घरे। बहुत मसा काटे ना, इनके सीन रहा आज। भैया, रमेश भैया हैं, जीजा के डाकू वाला सीन बना रहा, डाकू बना रहे हैं, किडनैप करे वाला। हियाँ थोड़ी जना है ज्यादा, वो कहते हुआं आपे जोड़ देवे तो 4-5-6 मिनट हो जाते। कितना मस्त आवत बा ना। हे तेरी। तू सब सही। गोली मारब। तू सही सही डाकू लागत है तू सब। चलाओ, चली हो। वाह, बाटन में पहले न बाटन। वो कुछ करते हैं। तो हम सब वीडियो शूट करके अब घरे जाते ही। एक सीन खत्म हुई गया बा, आगे एक सीन आप सबका बाद में देखे के मिले, बिहाइंड सीन, घरे के सीन बाटे। बहुत मसा काट लेन इतनी। तो हम सब शूटिंग करे जाते ही, बैठे ही छाँव में। यहाँ बाटन कल्लू। कल्लू, कल्लू जिन कहा, कहो भैया रे हमसे, हम कल्लू वही। बिल्कुल नहीं बाटे। हाँ, तो कल्लू, कल्लू कहा तू। तू अपने जाति होइ गया, ठीक बा? अपने जाति ना होइ गए, नहीं भैया रे जाति होइ गए। भैया रे का तोका कहे बाटे, मुँह दिन धोवा सब मिला है। अरे सबने लाए ना आए, भैया रे घसा बिना वीडियो बनाई थे तो घामे हमें भाई जाए के पड़ा था, करिए होबे करब। अब ठंडी आवत बा, सफाई जाबे ना। अरे ना वो सफा तबो बहुत है का। अब पहले ज्यादा करिया, ये पहले से सही रहा है। का करत बाटे मोबाइलिया में? हे, तू सब कहाँ यहाँ आ रहे हो? चोरी करत रहा करौदा का है। हमरे के? जब करौदा के बगिया में बैठी रहे। चली हो। आई। कहते अब हम सब हुआँ जहाँ सीन कटे जात बाटे। चलो। कहाँ उठावा? अब की बैठी ना आया है ना, कि मुंडा। पकड़ ले पापा के मुड़ तो। ना बैठी। चला, चला। और कुछ है, बैठा। चला, चला। अब सो जा, चल, चल सो, सो, सो। यहाँ गुन्नू तोहका हम उठाई, यहाँ गुन्नू तोहका। लाओ ना बेटा। हमको ना बताएं। आ? हमको ना बताएं। तोहका बताएं ना? पूछू। गुन्नू, कैसे खेल रही हो? गुन्नू, जाओ बॉल लाओ, जाओ बॉल लाओ। वहीं पर खेलो, वहीं पर। कैसे खेला जाता बेटा? उलट गए गुन्नू, उलट गए भैया, उलट गए। ए, ए, गिरे, गिरे, ए, आ। मारेंगे, मारेंगे, बोलो मत। मारेंगे। बोलो मत। मामा मारेंगे, मामा मारेंगे। मामा। बाबा तो ये मारत है। के मारत बा? गिर गए। गिर गए। के मारत बा गुन्नू? पापा? तो भैया रे, आप सब देखत हई उधर वीडियो शूट होत बा, बहुत दूरी बाटे न सब। गुन्नू पापा पुलिस बना बाटे। अरे क्या कर रहे हो यार? इसमें ताला मारो। चलो दुआरे पे। कहाँ पे जाओगे? दुआरे। दुआरे? क्या करने? क्या कर रहे हो? हमको गुन्नू बुलावा। तुमको गुन्नू बुलाए? हाँ। गुन्नू। का हो? जाओ, दिखोगे नहीं, जाओ उधर तो दिखोगे। देखा? हमको गुन्नू बुलावा। गुन्नू? हाँ? का हो? का करत बाटू हो? माटी माटी हो करते हैं। माटी माटी करता है? हाँ। अच्छा, ए गुन्नू। ए, चलो पापा बुला रहे हैं घर, चलो उठो। चलो, चलो, चलो। नहीं, उसको माइक है, रखो, रखो।